मार, मार, बंदा भागत, मार, मार, बंदा भागत। ठीक है, ठीक है, देख, देख इधर, इधर। हाँ, मार, मार, उधर मार फटाफट। हाँ, उधर राइट में देख, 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 हाँ। दाहिने, दाहिने, दाहिने। देख, देख। हाँ, सामने देख, सामने, सामने। ठीक, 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 ठीक। पीछे, बाजू, बाजू। ठीक है, ठीक। हाँ, देख। अरे रुका चच्चा, कहाँ जात है? तहार लड़कवा कहाँ गए, देखात ना? भाग जाता है बम्बई। सुनत है झगड़ा उगड़ा कर ले रहे का? फोन वोन नाहीं लगाता है। तब फोन वोन लगावा जात है का? हाँ, चलते हुई बहन दो तीन मिला बैठा, उन्होंने तब लगाओ तनी। चला तब हम लोग मजा चला वही पहलवान बाबा तरे चला। बाबा तरे चला। चला अब मजा पानी ले लियो। बड़ा घाम बा यार। बहुत घाम बा मर्दे। चला हे बैठा है, फोन लगवा। फोन लगवाई जाए सारी। चला यार, भैया बाहर मुंडी भैया फोन लगवावा। अरे मुंडी भैया, इनके लड़का फोन लगावा तनी। लगा यार फोन। का भाई, चल अच्छा लगाओ। अरे भाग गवा, हमको मालूम नहीं का तो। काहे को? ऐसा काहे के? ए, झगड़ा कहीं भागा हो। लगाओ फोन तो देखो, बात रुके, तब लगावत है, बतियाई ले। नंबर है। ते फोनवा लगावा इनके लड़कवा के। लगावत है, लगावत है, नंबरवा ही रही दे। हाँ, मिला बा, लगावत है। हाँ, घंटी जाता। हेलो। हाँ भाई। हाँ, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और कहाँ हो भैया? बस यही मंदिर पे बैठे हैं। और कौन है साथ में? यही तुम्हारे पिताजी आए थे। वो तो यार बहुत मादरचोद है, बाकी भोसड़ी वाले के चक्कर में काहे पड़ गए तुम? क्या बात कर रहे हो यार, बाप है ना तुम्हारा। हाँ, संगे ऐसे कह रहा हूँ तुम्हारे बारे में। सच में? अरे बहाने भोसड़ी वाले पूरा मादरचोद मोहल्ला खराब कर दो यार। क्या कह रहे थे यार तुमको? नंबर एक पर चुगल है। क्या बात कर रहे हो? नहीं तो तुम्हारे बगल से तुम पूछ ले। हाँ, है बगल में, बात करना है। नहीं कर रहा हो तो हमारे ढंगा भेजो, हम 50 जूता वाला लगे हैं बाकी। अरे यार, क्या बात कर रहे हो? नहीं हो तो बात करा, मैं ये चोद दे आज। अरे यार, ऐसी बात है, बाप को गाली दे रहे हो? हाँ, बगल में है। और कहते भोसड़ी के चमान के बीच जाके बैठो, मादरचोद ठाकुर लायक तुम हो नैया। क्या बात कर रहे हो? हाँ, हाँ। दोगलापंती की बातें करत है यार। सच में? हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। ठीक है, फिर आप तो मच्छी चूर है। ठीक है। का यार भैया, तोहार लड़किया तोहे ऐसे गारी देत रहा? ए, जानत ना है, आजकल का जमाना के लड़का तुरंत मनबढ़ू होत है। सही कहत है यार, का करबे, उ कैसे गए बम्बई, भाग गए अकेले? भाग गए सरवा अकेले, का मालूम। पैसा वैसा कहाँ पाए रहा? रखे हुए सरवा चुराए पचराए। सही कहत है, आजकल के लड़का फराडिया हबई करे, का करबे? पहली बात समझे के चाहे भाई साहब, लड़कियन के मन ना बढ़ा के पानी में डूब के मर जाए के चाहे। सही बात है यार भैया, जानत है सब जमाना खराब तो हबई की है। अरे हमरो सबके लड़किया बहन यार भाई, मुंह फाड़ दे पूरा हाथ डाल के यार, ऐसा गाली दे। ई बात तो जहाँ बोल दे वहीं बैठा रहे, कांपे ले थर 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 कांपे थे ई बात तो सही कहे, लेकिन गारी अब मिल लिया हमरो लड़किया बच्चा भाई। अब मिला रहे। सुनीलवा भाई देख लिया कैसे। देखे तो सिर्फ चाचा नमस्कार। हाँ, हाँ, करे थे तो सुबेरे आई थे, देखा थे। छोटका मनुआ के देखे, हाँ, मनुआ देखे रहे। डार दे ससुरा, तू ही लोट पड़ी जाए। लेकिन इनका लड़का यार ऐसन गरियावत रहा कुछ ना, इनकर कुल मनबढ़ाई बा, बस इन जाने। ठीक बात, चला तब मनबढ़ाई में ना हो, भोगिया नो ना हो। भोगे, अब कैसे भोगी? हाँ, भोगे दिन भोगे। अरे यार चचा, वो बचपने से खतरनाक रहा। कुल तोहरे सब पर चढ़ाई, ना, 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 तोहे सब खराबियो करे, मतलब ऐसे तोहरे सब संगे बा। नहीं। अरे, अरे, वैसे रहबई करा। नाही तब से हाँ, वही कमाई खाए अपन रहे। ठीक बात, चला। इहो बात सही हो भाई, जा जब ऐसन गलती करे जाए अपन वही पड़ा रहे। ठीक बा, ठीक बा। को यार समझे समझे ना घर छोड़ दे अपन आए। अब भाई देखे का विचार ओकरे माय का ये सीख पड़ देन ओके, ये जाने अब। का करबे है, सारे कुल लड़कियां ने ननक साथे मनबढ़ू होई गए। ओके देखा ना जात की। अब लड़का तू पैदा करे, ई ना पैदा करे, तोहे जिम्मेदारी लेके। बैठ के देखा थे, जाब कमाब धमाब। हाँ, मान लो वो विचार तोहार सही हो भाई, कैसे खर्चा बर्चा चले, ना कमावा धमावा भाई, बात बराबर। सही बात है, लेकिन लड़को कुछ सोचे के, लेकिन का करबे, इतना मनबढ़ू ना छोड़े के चाहे। अरे तो यहाँ घरे रहबे तब देखबे ना। नहीं, नहीं, बराबर बात कहते। फिर फोन लगाई समझा चले, समझा। हाँ। फोन लगाई के उनके अच्छे से बात विचार करे और न समझे, सीधा सीधा गाड़ी में लात मार के बाहर हटावे। हाँ, एकदम। दिखाया मत यहाँ। और का? गाँव से बाहर रहे, न कुल लड़कियाँ खराब हो जाई ने। का मतलब हो? चल, अच्छा। भाई, चलते ही घरे। ओके, मम्मी से खबर लेइत है। चला, ठीक चला, बा। खबर ले भैया, जान ला भाई, जा घरे दुआरे अपन समझे बुझे। अब भाई पहले दुई गोजी दौड़ाए के मरबे करी। हाँ, नहीं, नहीं, ऐसे लफड़ा कुछ मत करे, गलती होइ जाए। जानते सरकार बहुत गलत बा। सबकर भाई मान में मिलाए के चले, सबकर बनी रहे, मिलाए जुलाए के अपन लड़किया के अगर समझ बूझ के रहे, रहाई दे, नहीं तो भैया कह दे आपन देख, हम आपन देख। आपन देख, और का? बस, और ज्यादा कुछ नहीं बा। चला, ठीक है, चला, ठीक है। चला, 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 जय राम, चला। जय राम। चला भैया, राम राम। हाँ, राम राम भैया। राम राम।